ला, ला धइ ला, हमरे हियाँ से केतना सिंधारा आए बाटे, देखत हो, 50,000 तो रुपये आए बाटे तोहरी ताई। अरे दुलहिन, तोहरे हियाँ से तो अइबे करत है। और का दुलहिन, बड़कऊ की नाय रहे, एक ठो लुगौ तक नाय आवत कबहूँ। अरे जब से दुलहिन बियाह कइले घर भरि गए। हे ला, ई साड़ी हमरे हियाँ से आए बाटे तोहरी ताई। अइसन साड़ी तो कहियो पहिने न होबू, और कहियो तोहका हम देखेउ नाय है पहिनत, लेकिन अब आए बा हमरे नैहरे से तो पहिन ला। 10,000 के साड़ी है, 1-2 हजार के नाय हमरे हियाँ से आवत कौनो चीज। नाहीं, रहाय द छोटका, रहाय द, पहिन डारो। का करब हम उतनी महंग साड़ी लइके जब नाय कहियो पहिने हई। अब का करब बहिनी लइके, धइ ला पहिन डारो। अरे ले आए बाटे पहिन ल्या, जान ले कि महंग साड़ी कैसे होत है। रहा दे छोटकी, ना दे, का करिहें उतनी महंग साड़ी, कबहूँ आँखी देखे हैं कि कबहूँ पहिने ओढ़े हैं, उतनी महंग साड़ी पकड़ाई देती हो। अरे धइ दा, धइ दा, पुजवा आई दइ देबो का। हाँ सासू अम्मा सहिए कहती हो, दइ दू पूजा दीदी का, पहिन डरिहें। अहे बड़की दुलहिन, हियाँ खड़ी होइके मुँह ना ताका, जाइके खाना बनवा। ले सासू अम्मा, एका सब रख ला, जाई हम आराम करी। हाँ, हाँ, दुलहिन, जा, जा, आराम करा। आज बहुत दौड़त हो, ना तो तनी जूनी तक बहिन सोवत रहत हो। आज ये कुल आवे के रहा दुलहिन, बहुत दौड़त हो सुबेरे से। हाँ, हाँ, लइ जा, रख ला सासू अम्मा, हम जात हई आराम करे। जा, जा, जा दुलहिन, आराम करा। का करी बहिनी लोग, हमरो नैहरे वाले दे लायक होत, आज हमरो नैहरे से आए होत सिंधारा, सामान आए होत कुल, लेकिन का करी, छोटका के नैहरे वाले दे लायक हैं, त आवत जात बाय कुल चीज। और ते और बहिनी, जितना आवत नाय बा उतना बोली सुनाए डारत हैं सास पतोह मिलके। लेकिन का करब बहिनी, बोली सुनावत हैं तो सुन लेत हई। अब जाई बहिनी, खाना लाए लाए सबका देई, सबका कपड़ा धोई। हियाँ तक बहिनी कि एक साल होइ गए उनका आए छोटका का, बहिनी आपन कपड़ा तक नाई धोती, उन्हों कपड़ा धोई। कुल हमरे बूढ़ा का करामात आटे। हेलो, हाँ अम्मा, हाँ, हाँ अम्मा, हाँ, सब केहू ठीक है ठाक बा अम्मा, इहाँ तो सब भले बा। और बतावा, भैया भौजी कैसे हैं? अरे बिटिया, सब ठीक बा। कहत रहे अम्मा कि काहे करे हमार बियाह यही घरे में कई दिहू है, जहाँ इज्जत न मिले। अब छोटकऊ के बियाह भय बाटे, दहेज लइके आ हैं 4 लाख, सिंधारा आए बाटे अम्मा, 1.5 लाख के सामान कुल आए बा, साड़ी कपड़ा हैं। अब मार बूढ़ा ओनहु सुनाए डारत हैं कि इनके नैहरे से ई आए हो, ऊ आए, और इनके नैहरे से कुछ ना आवत। जाए दा बिटिया, सुनावे दा। सुन ले बिटिया, हम ना जानत रहे कि उनके सभे ऐसे करिहें, ना तो हम बियाह ना करे होइत वही घरे में। कहत रहे अम्मा ना कि भैया के लेके सिंधरवा पठाई दहो। अरे अम्मा, 10,000 के साड़ी हमरे ताई आए रहा छोटका किहाँ से। अरे छोटका जवन बोली सुनाए डारत रही कि ला पहिने नाय हऊ, कहियो देखे नाय हऊ, पहिन लेहू। हम लेहे नाय अम्मा, हम कहे धइ ला बहिनी, हम कहियो पहिने ना है त का करे के लेई। का करबू बिटिया, जब नाय तू महंग पहिने हऊ त का करबू लइके? हाँ अम्मा, अब बूढ़ा धराई रहीन अपने बिटिया ताई। अच्छा, त हमार सिंधरवा पठाई दहू अम्मा बस। ठीक बाटे बिटिया, अब कही थे तोहरे भैया से, देखी कौनो जुगाड़ पाती लागे। हाँ ठीक बा अम्मा, अब जाई हम खाना बनाई ली। ए सबित्या, सबित्या। हाँ जी, बतावा। ये मुड़वा फाटा जात बा, एक कप चाय बनाई दे तू। ठीक बाटे जी, जाइत लाइत है। ठीक बाटे, हम ही बैठत है, जा लइके आवा। हमरे मालकिन हईन, जब से ये घरे में आए हईन, एक दिन सुख नाय पाए हईन। एको घंटा जो कहा बैठे के पाई जाए। का करी, हमरो उतना कमाई धमाई नाय बा, ज्यादा छोटके भाई कमात है, वही के मान जान बा। ए माई हमार, जब से छोटके भाई के बियाह होई के, तब से बदल गईन, बदल। भाई देखी तो छोटके भाई के मेहरारू बा, एक्कौ दाएं घरे में से नाय निकरत। बतावा, हमरे सब तक एकदम नौकरानी बनाए के रख देहे हैं, लेकिन का करी, हमरो भगवान नाय दिन बदलत हैं। ए सविता बहिनी, सविता बहिनी, अरे आवा, आवा भैया, आवा, आवा, बैठा, अब्बे आवत होइहें, वही घर में रहीन है। पाँव लागू अम्मा जी, और बतावा, ठीक ठाक हऊ? हाँ, हाँ बेटवा, और तो एकदम ठीक है। आइ गया भैया, आइ गयो भौजी, बैठा बैठा, हम चाय वाय लेके आई। अरे दीदी, चाय वाय ना बनावा, ज्यादा टाइम ना है बा, तोहार भैया इमरजेंसी में छुट्टी लेके आए हैं। हे दीदी, ये साड़ी लाए है आ एक ठी तोहका ताई ला है, और एक ठी तोहरे बूढ़ा ताई, एक ठी तोहरे नंद ताई, एक ठी तोहरे देवरान ताई, सबके ताई लै लै आ है, दई दा दीदी एक ठो। इहे फल लाए है, ला, अपन खाई ले जाया। और पूरा सामान और ये झोला में, और कई झोला में भरा बाटे। ए, का करे बेटवा, इतना कह के उठाया है? हम ई सब साड़ी नाहीं पहिनित भौजी, जौन साड़ी लइके आए हऊ, दे दाई जिज्जी पहिन लइहें। सब साड़ी हमरे नैहर में नाहीं चलत है। दुलहिन, ऐसे केहू के अपमान करे के चाही, जैसे तू करती हऊ? अच्छा दुलहिन, जा, जा जल्दी से चाय बनाए ला, लइके आवा। अपन बड़की दुलहिन बोल बतियाई लें तनकी, अब चला जात जइहें। हे बूढ़ा, तोका हम चाय बनवे वाली देखात हई? ए जा, चाहे बनवा और चाहे भी अपने बड़की दुलहिन से बनवावा, हम चाय बनवे वाली ना देखात हई। 4 लाख दहेज दे बाटन हमार बाप, चाय बनवे ताई आए हई? ए, ठीक बाटे, ना बनैबू, जात हई बनैब। ये आए हैं चाय बनवावे, चाय बनाई देब हम। रहा दे सासू अम्मा, तू का जाबू परेशान होए, हम जात हई बनाई लाइब। हम जान गए दुलहिन, जान गए कि तू हीरा हऊ हीरा, लेकिन हम आज तक नाहीं पहचान कै पाए है। माँ जी, हमरे बहिन का ऐसे संस्कार ही मिला बाटे, सबके आदर सम्मान के हो। अब इहाँ हमार बहिन इतना सुन लेथिन, हमरे सब इनका जान से ज्यादा मानित है। लेकिन इहाँ तो देखत हई हमरे दीदी के कौनो इज्जते नाहीं बा। नाही भौजी, ये ऐसन बात नाहीं बा, अब छोटका हई तो बड़े घर के बिटिया हईन। अरे दुलहिन, ई कुल हमरे न जाती होत बा कुल, लेकिन अब आज से हमारे आँख खुल गए दुलहिन। अब देखा बिहान से हम कैसे काम करवाइत है। अब जितने तू करबू उतने ओनहू करिहें। बहुत होई गे, बहुत। आज 2 साल से आवत जात हैं, कुछ बोले नाहीं उनका तबे। अच्छा बैठा भैया, जाई कुछ खाना वाना बनाई लेई। नाही दीदी, देखा खाना वाना चक्कर में न पड़ा, हमें होत बा देर, हम इमरजेंसी में छुट्टी लइके आए रहे। हाँ दीदी, इमरजेंसी में छुट्टी तोहार भैया लेहन है, छुट्टी नाहीं मिलत रहा, अब फिर कहियो आई जाबे। अरे बेटवा, खाए पी ला एक कवर तो जा। आई जात है बेटवा तो मन खुश होई जात है। ए मनई में रहत है, आवत है तनकी बोलत बतियात है। अरे बेटवा, उहे छोटकऊ खिया से आवत हन, उनके चाहे जे अरे के कहे मनई में बैठे का बोलते न तक ना, वही अपने बहिन से बतियाए लेइहें तो को निकर जइहें। ये ऐसन बात है अम्मा, सब एक खान नाहीं होत। जाए दा सासू अम्मा। हाँ तो दीदी, हे ला पकड़ा एका कुल और हम चली अब। ठीक बाटे बेटवा, जब ना रुकबे तो चला। अम्मा ऐसन बाटे, 10 दिन ताई दीदी के जाए दे तू, घूम अउती। अरे सामने आए बाटे, सब आरी बगली आए बा। जाबे दुलहिन? अरे कहबू तो अम्मा चली जाबे 2, 4, 10 दिन ताई। हाँ ठीक है बाटे भैया, पठाई काहे ना देब, पठाई देब, जाए अपन 2, 4, 10 दिन घूम टहरी आवे। जा दुलहिन, जब तू जाबू तब छोटका के पता चले। बहुत पैसा का घमंड उनके चढ़ा बा ना, उनके घमंड तू न रहबू तबे उतरे। जा भैया, तब लियाए जा।